कहाँ है हो सखी? लड़का बच्चा थोड़ी है जौन बहिना बेटी। अब आइन है ललका, उन्हें देवी गीत जाइत है सुनावे। तुहू चली आओ, तुहू सुनाई दी। अंदर में बैठी हन, चली आओ ऐसे। आओ, आओ निशा कम्मा, बैठो, बैठो, आओ, कहो हाला चाला अपने जियरा के। का कही हो बनवारी कम्मा, कुल नीका है जवन बीत जाए। आओ बिटिवा घरे गए रहिउ, कस है बिटिवा, कस है लड़कवा बच्चावा बिटिवा के? ठीक है बाटे बहिनी, गए रहन, कह रहन चली चला घरे, तहार सौरी घरे पार होइ जावा, पर कहतिन नाही हम यहीं रहब, हमरे मम्मी ई लावे नी, ऊ लावे नी, ई खवावे नी, ऊ खवावे नी, तो वहीं खइहैं पीहैं बहिनी, अपने मम्मी के लगे रहिहैं। चुपाई मत निशा कम्मा, नीक है, वहीं रहाई दियो। कुल अपन दाएं दाएं खइहैं, ससुरारी में रहिहैं, कुल खर्चा पाती करिहैं। फालतू में तू परेशान हुआ थिउ। लइके तू कुछ ऊँच नीच होइ जात, अपने मूड़े पर मढ़ पलतिउ, अब जस लेतिउ। हाँ हो बनवारी के माई, ये का तो हम सोचबे नाही किहन। बहुत बढ़िया काम किहन दादा, बहुत बड़े अब जस से बच गयन। कहाँ हइन तोरे पतोहिए, तीनों नाही देखात हिन। हे मोटका, ललका, दखिनहा, आओ देखो निशा कम्मा आइन, चाह पानी लेके आओ तो। का भवा अम्मा, का गोहरावत हियो? अरे, ये कहत रहन, देखो, निशा कम्मा आइन है, आओ तनी चाह पानी लेत आओ, कहत रहन। चाची आए गए, बच्ची खिया गए, बच्ची खलिया चलिए बताओ। ए, ठीक है, दुल्हन अइबे नाही किहिन हमरे संघरी, का बताई। अरे चाची, तब वन काहे आवे? इतना बढ़िया बियाह कइ दियल गयल है कि घूम के ताके के नाई है, उनके हियाँ कुल खाए पिए के भरा जरा है, त काहे आई है बच्ची? हाँ जीजी, सही कहा थिउ। उन्हें बच्ची के इतना बढ़िया बियाह भवल है, तो काहे आई है यह लौटी का? हाँ दुल्हन, तोरे लोग के आशीर्वाद से बढ़िया घर दुआर पाए ही। मोटकी पतोहिया कहाँ है, नाई देखात ही? आवत होइहैं चाची, घर में रही न। चलो हो ललकी दखिनहा, अभी तोरे दुई जने तैयार नाई भयू। ई कौन मेहरारू है रे ललकिया? तई देखते घूम के, अरे आधा गोड़ा खोले चली आई, के होई? अरे जीजी, ई का पहिन लिहू है? अरे बहिनी, तू तो जन में बतवाती जैसे तू जनबे नाई करती है। अरे जीजी, चाची आहिन, निशा कम्मा आहिन, आई कुल तू का पहिन के घर के बहिरे निकरी हो? देखिहैं तो का समझिहैं। चली जाओ अंदर, वहाँ हाली बदली आओ। ई का आपस में तीनों जनी खुसर खुसर बतुआत हियो? तनी हमहू का मामला बताओ। ई चार लड़का के महतारी होई के मोटकी घोलरिया भैंसिया ई तई काव पहिले से आधा टांग दिखात है। हमार नकिया मुछिया डबाई देबे का? अरे सासू अम्मा, ई जीजी वेस्टर्न कपड़ा पहिने हिन, बताओ कैसे लागत हिन? अरे जैसे भैंस लागत हिन, ऐसे लागत है भैंस का कौनो टूका चीर के पहिनाई दिहन गइन हो। अब वेस्टर्न कपड़ा का हुआ थे रे? अरे तू नहीं जनती बनवारी कम्मा, जौने मा गोड़वा देखाए, हथवा देखाए, आधी दहिया देखाए, बस वही का वेस्टर्न बोला जात है। ये मोटकी भैंसिया, ई मॉडल ना बित्ती कपड़ा पहिन के ई ते कहाँ निकरी से बहिरवा? हमार नाक मुछिया डुबाई लेबे का? ये सासू अम्मा, करकच तो मचाइउ ना है। ये इतना महंग केरी कपड़ा लेके आएन है, का लाग बाटे एम हम सासू अम्मा, का है? एम बस तनी भर गोड़वा तो देखात है। अरे हमार दई हो, अरे हमार बाप हो, हे देखो कहत ही काव लाग है, गोड़वा तो देखात है। अरे मने कुल खोल के घूमे रहिउ का तू दादा, हमार मारिउ दादा, इज्जतिया लई डूबिउ तू। तू बूढ़ा नहीं के हम ही के बोलत हिउ, दखिनहा ललको लिहिन है। हमरे से कपड़वा से महंग दुइनो जनी कपड़वा लिहिन है। हाँ, हम पहिनी आइन, ये दुइ जनी पहिने ना आइन। करे जुल्फैया, करे घुंघटैया, भतार काटी, तोहरा दुइ जनी हमी कुल मेर बित्ती लिहे हियो। अरे हाँ अम्मा, हाँ, ले लिहे रहन। बम्बई से पैसा पठवाए रहने तो ले लिहे रहन। हाँ अम्मा, हमहू लिहे हन, काव कही झूठ, हमार 5000 के हुआ। अरे मोरे बाप, अरे मोरे बापई, 5000 मा दादा, हम साल भर के धोती पहिनी। अब ये दुइ जनी बित्ती लीन है 5000 मा, न देखे लायक, न सुने लायक बापई। अरे बनवारी कम्मा, अब कुछ बोले लायक नाई है, जुग जमाना खराब है, पतोहियन के जमाना है, कुछ बोलो ना, नाई पिटाई उटाई जाबू तो का करबू, बुढ़ापा जोई। अच्छा चाची, तू तो बोलो ना तो ज्यादा नीक रहा। तार पतोहिया कल स्कर्ट पहिन के घूमत रही तब नहीं कुछ कहू। हमरे लोग के दाए तोरे बड़ी पंचायत आवत ही। गाँव भर में घूम घूम बस पंचायतिये करबू तू। बढ़िया किहिस ललकी, धोए दिहिस ने। ये बहुत सबके ई मामला में टांग लड़ावत हिन। अब बूढ़ा तारो पहिने के मन कहत है, हम जानित है। अब पहिन लियो, एक ठी ड्रेस हमरे लगे रखा है। और जाइत हम चाट चाउमीन खाए चौराहा, और हमें कुछ बोलियो ना। रुको, रुको, बनवारी के लगे फोन लगाई थे। देखी तो तोहरे दुइ जनी का कुछ आई थे, तीनों जनी का। हम रुको, तीनों जने के लगे फोन लगाई थे। लगाए नहीं देती फोन, का बोली है, कुछ ना बोली है हमें। जानी कि नहीं, जैसे तू अपने बेटवा के दुलारी हो, तैसे हमहू अपने पिया के दुलारी हन, जानी कि नहीं? हमहू अपने राजा जी के बहुत दुलारी, बहुत दुलारी, बहुत दुलारी। हमहू अपने पिया जी के बहुत दुलारी। हमहू अपने पिया जी के बहुत दुलारी। सासू कहे बहू रोटिया सेकन जाओ। सासू कहे बहू रोटिया सेकन जाओ। सैया कहे हम धनी सुकवारी, हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी, हमहू अपने पिया जी के बहुते दुलारी, हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी। सुनी बूढ़ा, हमहू अपने राजा जी के दुलारी है, जैसे तू है। अरे बनवारी कम्मा, कुछ बोले लायक नाई है। आजकल जमाना बहुत बेकार है। अब अपने लोग अपने बेटवा के माई नाई हन। जे आवत हिन डोला छेड़े, ते हमरे लड़कवन के माई बन जाथिन। हम तू अब माई नाई रहि गन बहिनी।